साड़ी, साड़ी बनारसी। अरे झकोर मारै झुलनी, साड़ी लहराय हो झकोर। साड़ी, साड़ी, साड़ी। ए, हरी, गुलाबी, लाल साड़ी। साड़ी, साड़ी, साड़ी। ए, साड़ी वाले, साड़ी दइ के जा। दुल्हन लेबू? हाँ, मलिक। आवा। लइ ले फिर। हाँ, तो बढ़िया बढ़िया देखाया, हमारी पतोह को ना कहा कि घटिया लइके आए ही। बहुत नीक नीक साड़ी है माता जी। हाँ। आवा ही खटिया पा। चला। आवा दुल्हन। आवा ही खटिया पा। आवा तो। आवा दुल्हन। अरे तू आवा दुल्हन, चल जा, सुना। ले आवा देखा। हाँ, देख, खोल। देखा। खोला जिन, पहिले कलर पसंद कइ ल्या। अरे, और तो देखाओ भैया। अरे, आ देख तू न भैया, कितनी साड़ी लेबू। ई तोहरे ऊपर बहुत नीक लागे। अरे नाही, हमारी पतोह को लोभवावा जिन, जाने। अरे माता जी। व्यापारी, जौन हमका पसंद होए तवन लेब की एक तो पहिले थी। अरे हम कहत ही एका देखा, इनके ऊपर हम बतावत ही, देख ल्या कितना बढ़िया जमे, मैचिंग करे। वहीं में रह जाओ, वहीं में रह जाओ, वहीं में रह जाओ। अरे वही में तो रहाइन देत ही। अरे और नीचे वाले हो देखावा बढ़िया बढ़िया। अरे भैया हम सब देखावत ही, जितनी सड़िए बाटी सब दिखा देब। ई साड़ी देखा। नाही, एकर कलर ना, बहुत चटक है। अरे, अब कवन कलर तू लेबू? बहुत गाढ़ा कलर ना। ये एका देखा, एक नंबर के साड़ी है, पहिरे के बाद, हाँ, का कहबू? आपन माल केउ ना कहा कि घटिया बा। अरे माता जी। ठगाया आया है। हम जवन हमका निक लागे तवन लेब ना। अरे सब यह देखा हना, ल्या, एका ल्या, एका ल्या, एका ल्या, एका ल्या। राजा, कुछ दमो बताओ बे। एनहन ई 650 रुपया के है। कहाँ सड़िया आवत है? अरे तो 700 दइ द्या। अरे 800 सोझे न दइ दे। अरे माई, ल्या बेराई ल्या, जौन होए तौन लइ लिहू, कम ज्यादा। नहीं, तू बहुत ठगोर रहा। ठगोर का, इतना दिन से आवत ही, कबो ज्यादा लइ लीन का? या देखा, नए डिजाइन के साड़ी लाए है, डब्बा वाली ल्या, बढ़िया पन्नी वाली, एकदम फर्स्ट क्लास साड़ी है, एक नंबर के साड़ी है। या देखा बहन जी, ऐसे पहिरबू त लागे। हाँ बहन जी, हाँ, नीक तो बाटी। देख लिया। ठीक, खरीदा अम्मा हमका। दू एक ले। एक लइ ले। हाँ। और एक ठी एक लइ ले। नहीं, ओकर ना ले, हम एका ले। एका लेबू? हाँ। ले। दाम बताओ। एके 850 रुपया है। सही वहीं जानत है। तोहका बरे 10 रुपया कम दइ दिहू माई, और का? 10 रुपया का दक्षिणा छोड़त है? ले, कितना देबू हमका, तू बतावा। बहुत देबे का, 400 देबे। 400? हे माई, हाथ जोड़त ही, हमार खरीदी ना परी है। हाँ, जिन जोड़े का 300 देबे। माई, हम ज्यादा ना, हम 10 रुपया, 20 रुपया कमात ही। देखा, हमहू बेटवा कमाई के देत ही, तो पतोहू को बेसही थरी, ओनहू को खून पसीना लागत है। तू ही ना ने, तू अपनी माई के लइ जात होबे, मेहरी के लइ जात होबे, कूड़े देत होबे। अरे माई, हमरो नान नान लड़किया हाँ। हमारे वहाँ। सात आठ ठी गदेला हाँ, हमरे तो हरत ही, तो हमहू जौन आटे पेटन के बरे तो। पोसाए तो दे। अच्छा, चला, तू एके हमका 750 रुपया दइ द्या। हम भाई, ये तो इन्हन कुछ ना जान, 500 के आगे ना दे। अच्छा, चला, 500 एका होइ गे। 300 एके। तीन नाही माई, अरे, दे। एकर कलर ना ठीक बा ई। कलर दूसर ल्या। अरे, लो भाई, जय भाई। हे, या देखा, एक नंबर का साड़ी है, इनके ऊपर तो ऐसे जमे। नहीं, तो बड़ी हल्की है। ये सब धोती झबिए देला यहाँ। झबिया के धोती ना वहीं, अरे। अरे छैल छबीली पतोह बा त छैल छबीली धोती ले, तू तो गजब ठगा आया है। ये परत हो तो दे, नहीं ये परत हो दे, आ ना अपन बान्हा जा। अरे अब खोले यही तब अब देबे करब। तो 300 का दे, 500 का दे। 100 रुपया और दे। नहीं। 100 और दे दे माई। नहीं, हम ना देबे को। माई, अब बोहनी के टाइम तोहरे दुआरे पहिले हम एका सब हम खोले यही गट्ठर। अरे बहुत बिचाई जाए, हम जवन कहत है सब बिचाई जाए। अब हम का बताई बोहनी के सब, अब हम चला ठीक है, जाए दे। कौन या ले रहू? ई या, एगो और का ई आता है। दबाई है, तारे दबाई की। तारे नाही दबाई के धरे यही, और तू अपना के ले ले को? हमरे लायक सड़िया ही बा, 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 साड़ी बा। साड़ी पहिरबे नहीं करे। अरे ओस ना, तोहरे बड़े नीक साड़ी है। ए, यह देखा, देखा कितनी बढ़िया साड़ी है। देखा, अरे, अरे माई, एका जब ले लेबू ना पहिरबू, अपना के तो बेराय लिहू। अरे तनी अम्मो के बरे बेराय द्या। सुना पहले, एकर दामो? एके दाम 450 रुपया बा, एक दाम। चुप रहा, 200 के आगे हम धोती पहिरबे ना करी, तू 400-500 गोहरावत है। माई, बोहनी के टाइम बहुत बोहनी के टाइम हम जौन कहि दीन उहे देब और हम देब। बहुत खिटखिट करतू भाई, बहुत। खिटखिट। ई के मारे हमें दुआरे केहू खड़ा ना होतेन। अरे, दाम सही देत है। खड़ा होइ गए का, कौनो गुनाह कइ दीन का? हम कहत ही, हम दिल्ली बाजार में एक एक धोती खरीद लेइत हनी कि देखवनिया लागत है। अरे चला दाई जा, महतारी यही का। हाँ। हमार माई भाई का रहे ना भाई। अरे ले अब चला 300 दइ दहु जाए। नहीं। 250 एक दाम, 250। 250, 200 के आगे ना। चला लइ जा, हटावा, छोड़ा। जा, जा, तू लइ ले आपन जौन लेहे रहू। हाँ, हम आपन लेहे यही। लइ जा। चला ठीक है। तीन ठे लेहे है ना माई? हाँ। चला ठीक है, लइ जा। एक आध ठे लइ ले तू चोराइ के। ना, ये भाई चोरा उरा के ले, भाई जौन बेसाए हैं, बाद में माया तो लइ ले भले। हाँ, हाँ। कौनी टेमी में ना रहती? अरे, वो तो बस सवेरे वेरे जात खेते बारी। अच्छा, चला, हम आउब एक आध दिन, तो तोका बढ़िया बढ़िया साड़ी लाउब। हाँ, ऐसे तनी निकवास और लाया। निकवास, लेकिन कम से कम 2000 का साड़ी, ओहमे जौन मनी ओनी लाग रहा, सितारा उतारा ना रहे, मनी लाग रहे, कढ़ाई एकदम नंबर 1 के रहे। ठीक है, फिर लेके आया। 2000 तक चले? हाँ, हाँ, चल लेता है तू। का लेकिन बा फुसिलावा? नहीं माई, ये बतावत ही। नहीं, हमारी पतोहू कहाँ बच्चा देता है कि चुप्पे लइ ले। नहीं। चुप्पे दे है तो हम गोड़ तोड़ देब तोहार। नहीं माई, तोहरे, अरे, हम भला ऐसे कबो कीन? पैसा देब ना, हमारी चोरी दे है तो। नहीं, नहीं माई। ऐसे बिटिया पतोह खराब होत ही। नहीं बात तू। दुकानदार है, आज यहाँ कहाँ की हे, अब एकर ले ले, गेहूं लेता आवा, चाउर लेता आवा, तब तो तू हमार घर सफा कर देबे। नाही माई, हम, अरे, इतना दिन से आवत ही, कबो एस कीन है, हमका बतावा। आज तो हम देखे, अपने काने सुने। अरे, अब चीन्हा पहचानी कि है, कह दिन कि चला, एक आध ठी लाई लिही, तो का। हाँ, तो लाई लिही, जो हम रहब तब लिही, ना घर में रह दिए ना। चला, ठीक है, ठीक है, ठीक है। चलो, बाय। ए चाची, पैसवा दइ देब, चली। हाँ, ना ले। बन्ही, बन्ही बे, फुटकर दइ दे। रुका। दियो नहीं देत है। साड़ी, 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 साड़ी ये बनारसी। साड़ी। का हो काका? का भैया? का वाले है यार? साड़ी है यार, तोहरे लाए ना है न कुछ मैं। अंडरवियर उअर ना लेहा, मौजा ओजा? नाही, उ सब तो ना लेहे। हम कही ले होता दे देता, हमार फाट गया है, के जाए गड़वारा। नहीं, नहीं, ये सब ना भैया, ये साड़ी या सब मेहरारू वाला है। यह खूब बतलात होगा मेहरारू में। बस, भला करे। और का? का बतला कि जे खरीदत ही अब। ये बिना हमका लागत मेहरारू के सामान है बेचता। अरे, अब तोहरी के ना मनई मिल जाती है। सब ठीक है। चला देख ला फिर। हाँ, चली भैया, तनी मौजो वोजो ना बेचता ना? नाही, उ सब ना, ना। सिर्फ उहे साड़ी? बस खाली साड़ी हमरे पास आहे। हाँ, देख ले कौनो। चल तही टहल ले। जय राम। जय राम, जय राम। साड़ी।